मम्मी हो। का? हम जात रहे मार्केट। अब हम जोहत रहे के भर बिना। हमार एनिवर्सरी आवत बाटे, जात रहे शॉपिंग करे। सही बता, हमसे अकेले धराए तू जात हौ शॉपिंग, कैसन शॉपिंग? शॉपिंग, सामान ले आओ, कैसन शॉपिंग? अच्छा, कैसन एनिवर्सरी कहत हऊ? एनिवर्सरी, शादी के साल। अच्छा, शादी के साल। सालगिरह शादी हाँ, शादी के बताबू तो जानब नहीं, निरसरी उरसरी का जानी हम, कैसन निरसरी होत है। वही के एनिवर्सरी कहत हैं ना। अच्छा, एनिवर्सरी। हाँ। तब सरसों हम अकेला ही धरब, तू सब दुनो जने तो रानी राजा चल देबे कि हम अकेला ही सरसों धरब? तो भरत रह जाती, आओ मार्केट से तब भरवाई लेबै। बतावा, हम सरसों, अब तो के बनवा कब के पेरावे बिना, अब के भरत है, इनका सबके गुंडाई चटकी बहाई, दका निरसरी फाने हन। अब इनके मारी बार हमने जाबो न करी मार्केट। चलो भर लो मम्मी, हम जात हई। हम का करब अकेले? भरत रहा धीरे धीरे, जाती आओ मार्केट से बाजार कई के। जाब सजत रह, जाऊ जिन, जाब सजब, सजू बजबू ना। का का लेबू जाबू त? साड़ी लेब अपना के, और उनके बिना कपड़ा लेबै, और सामान लेबै। तब त मजे के पैसा लग जाए। पैसा तो लगबे करेगा, फ्री में मिलेगा? महंगाई इतना बाटे। और एक गहनो लेबै। तू सबे पैसवे खर्चा के चक्कर में रहत है। हाँ, पैसवे लग जाए। अब हमरे सबके शादी ओदी में ई सब ना आए रहा, निरसरी फरसरी। अब साड़ी लेब, साड़ी के सूट सेट लेब पूरा। अरे राम रे, जात है। चलो मम्मी, तोहूँ के ले आवे का साड़ी। हमें ले तो, हमरे तो बाहे, का करे ले कबू? अपने एनिवर्सरी तो दे देब गिफ्ट ना। चल अच्छा, जौन समझू तौन करू, अपन लेत आऊ। अब पता मजे खर्च देब, तू त 4-4, 10 हजार लगाई देबू। अब मम्मी, खर्चा तो होबे करे, साल भरे में एक दिना खर्चो ना करी। बतावे। और मम्मी, हमरे था एनिवर्सरी में ना ऑर्केस्ट्रा कई दू। ऑर्केस्ट्रा होत नर्सरी में? हाँ। चल अच्छा, कई देबै। और अपने खानदाने में सबके सहेज दू, खाना खाई लेही। हाँ, तू जौन बताबू भाई, वह करब। हम जैसे नाही जानत है तो ओके का करब? रसादार सूखा सब्जी। का का बनवाऊ? पनीर बनवाए दू, और आलू बैगन पालकी के सब्जी बनवाए दू सूखा। अच्छा, कुल बनवाए देब तब ऑर्केस्ट्रा करब कि नाच करब? रसादार बनवाए दू गोभी के मटर का। नाच ना कई देई? नाही, ऑर्केस्ट्रा सब देखत है ना आजकल, नाच के देखत है। हाँ, आज नाच त अबके मनई देखत रहेन ना। अबके मनई लवंडा नहीं देखतेन। अब त उहे ढिसिम, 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 ढिसिम करही, उहे लखे खूब बल भर, ओहन के देखी, तकही बल भर, उहे चाहत देखे बिना। हाँ मम्मी, सही कहत हऊ। और का, तब त बुढ़ाए नाच देखे ना। अब त बुढ़ायो लिपिठन ऑर्केस्ट्रा में। अब त बुढ़ो ठेलवा देखत है ऑर्केस्ट्रा। त बुढ़वा ठेलवा देखत हन, वहन जहाँ चटकी मटकी त मस्त रही, लवंडाए बुढ़ाए। सही कहत हऊ मम्मी। हाँ? अब बुढ़ाए पैसा उड़ाई, अपन मेहरारू मांगी पैसा ना रहे। नहीं। और रंडिन के ऊपर पैसा रहत है उड़ावी ना। बार भर पैसा ऊपर ऐसे, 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 ऐसे उड़ाई। और सही में जौन कहा था घरे मेहरारू चाहे कहीं, हे हो, हमें देता कुछ चूड़ी नाही ना, साउ सिंगाना, कहाँ पैसा बा है? तब देबे ना करी मम्मी, सही कहत हऊ। अब ओहन के लगे होइ जाए, तब उहै तो बतावा, तब उहै वाला कह दे। हाँ, कह दे भाई। चला, उहै कह देबै, तब उहै देखत हन, हम अब अपन उहै ऑर्केस्ट्रा कह देबै। अटीदार पटीदार मुँह फुलाई ही नाच के देखे। हाँ, जौन कहत हऊ पटीदार मुँह फुलाई नाच उच के देख, नाचब नाच के देखत है। हमारी एनिवर्सरी बढ़िया से मनाऊ मम्मी। चला, ठीक से मनाऊ, बढ़िया से मनाऊ की। अब हम बताए जाऊ, हम का जानी जानू, अब हमरे चीज तब के राज में नाही रहा ना, कौनो चीज ना जानत रहे। तब तो जानब जैसे जैसे करे के बा है। चलो मम्मी, ठीक बा, तू भर ला। हाँ। तो हम जाई मार्केट। अबे तैयार होबू ना? हाँ, अबे तैयार होई। जा, जा, अच्छा। जाते तभी भर ला। हाँ, भर ले, अच्छा, भरत है, जा तू। देखा, गइन, उनका जानी का कहा था, निरसरी मनावे के। अब हमरे बतावा, हम सरसों भरी, अब हमसे बोरिया उठी ही। पड़ोसी नाई एक्कउ आइन न देखाबै किहिन, का करी, चलते भरब गीते गीते। अब अकेला ही हम भरी, एक जनी गइन दकहा मार्केट करे, दका ले दे गइन भैया, दका फाने हइन। का दीदी, का करत हऊ? यही सरसों भरत है जानू। अच्छा। तब? चला ठीक बा, भर ला तब के। बड़ा बढ़िया तोहार सरसैया बा दीदी। ठीक बा? हाँ, बड़ा बढ़िया बा है। अबे नजरिया आइन आइ के। आए के नजरियाइन, तोहार दीदी बड़ा बढ़िया बा दीदी, बड़ा बढ़िया बा दीदी, करिन। तब देखत है करिया करिया, मोट मोट, नगद नगद। हाँ। अच्छा अच्छा बा है। बा है, ऐसे बा, ठीक है, जौन बा है, का करबू? तब कैसे पीटे रहू दीदी के था से? अरे हमसे पिटान नाई जानू। हाँ। पिटान नाई रे, का करी, कुल तोरा तारा ट्रैक्टर मालिक में लइए रहे। अच्छा, ट्रैक्टर से दाए रहू? मालिक ट्रैक्टर लइयान दान, हमार डोला करता, हमार पीटा करता है। पतोह जानत हऊ का करवैया नाही। हाँ। हाँ? आपको पतोह करत है? नाही, और जानू दीदी, एक सरिया हमहू दमाई ले रहे ना, हमार कुल चूर होई गवा रहा। नहीं। जना हम कुल पेराई उठा रहा। नहीं, हमार त पेराई उठा त पेरे न परा होए। अरे दीदी, सब खराब होइ गया, कुल दू टुक्का होइ गवा, सरसैया इही में। नहीं, हमार त सही बा। तोहार काटे ओटे हौ दाई भाऊ? नाही, काट के है, तोड़े है, तोड़ ओड़ के धरे है, सोचत है कैसे जवन तब भाई। पिटबू? तब पीटब, एक साल हमार नुकसान होइ गया, तब का करबै हम? एक साल फिर नुकसान होइ जाए, तब का करबै? नहीं, हम त दमावा जानू। चला ठीक बा है, दमावा है। हमरे एक जनी जानू, आए रहन दुलहिन, कहत हन कि मम्मी हो, हम जात है मार्केट। क्या था भी था? का जानी का नर्सरी फाने हैं। अच्छा, नर्सरी। नर्सरी बोलत हाँ, है? शादी गिरा था। अच्छा, हम का साल भर हो जाता तब दुलहिन बलहिन अपन मनावत ही। अच्छा। तब अब फाने हैं ना, अब गाइन कह के अब हम अकेला छटपटात हई, जानू भरत हई। अब हमसे बताई बोरिया उठत है, चली हम भारी ऐसा बड़ा मस्त होई, अपन त काम मनाई मनाई, हमरे सबके राज में कुछ रहा नाही, जानू। कुछ नाही रहा, हाँ? के मनावत रहा जवन बा है। हमरे सबके राज में कुछ नाही रहा। का बाऊ कहत रहन, मम्मी हो, हम कहा का, कहत हन कि ऑर्केस्ट्रा कइ दे तू मम्मी, सब हित नात और जुहाई और टोला पड़ोसी भाई भाईवाद रही त देखी। हम तला जानता ही ना, हम कहा चला कइ देबै, बड़ा खर्चा लागे का? बहुत खर्चा लागत है, बढ़िया से मनाउबू नहीं, का लाख लग जात है। आय मन भाई, एहने पैसवा उड़ावे बिना लगा हन का और के था बिना लगा हन दीदी? इही बिना तो आप तो ओहन के संचय आवत नाही बा, बस खाली लुटावा, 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 लुटावा लगा बा है। हे ई करा मम्मी, हो करा मम्मी, ऐसे वैसे कुल आपन करत हैं। ऑर्केस्ट्रा करा, डीजे करा, हे ई करा। ऑर्केस्ट्रा करबू तो डीजे करबू। और का ना, कुल करे के परे ओमन, तो आज चला जाए का लाख। एहन के हरक दे का? एने चुमार के अपना भरे के लाई आवतन, काट के खाए के लम्बे होतन, कहाँ तरह चुमार के कह दे, अपना भरे खाए ले, और नाही तब सब हित नात, साड़ी देबू, धोती देबू, ओढ़ना देबू, सबके बोलाउबू, कहबू, नात रिश्तेदार के, टोला पड़ोसी के सबके कहबू खाए पिए बिदा। ठीक है कहा था जानू, ठीक है कहा था जानू, अबहीं हमरे बुद्धि खुला था, एहने पैसवा लुटावे चक्कर में हैं। अब इनके सासू पतोहू फूट लगाउब, जहिया जवन बा पतोह जवन बा रिसियाई जाए, सासू के सेवा न करई, एनिवर्सरी मनाई ही हो। चला ठीक बा दीदी। जाई पतोहिया के देखी सजत रही, हरक देई का? सरसैया तहाँ भरवाई लेई का? भरवाबू? भरवाई लेई, धरवाई लेई, कह तू त। जाई देखे आई, उ त सजत ना, चली जाई हरक देई, अपन समझा के अपना भरे के लई ले। चलो ठीक बा, जा हरक दे, कह दे अपना भरे मनाई के अपन खाई ले, का करे जवन बा करे, जा जवन बा। तब जाई त। जा। जाई आई तब भरवावा जानू। हाँ। जाई देखी त अपने पतोहिया के त। जा देख, तब से तहाँ गोलियाई देत है जानू। हाँ, गोलियाई दे। हाँ, गोलियाई ओलियाई देत है, भर ओर के तहाँ भर ओर देत है जानू। भर ओर दे, चला इनके फुलाए है, गई अब अपन सास पतोहू हियाँ समझाई, हमहू अपन लहाई लेई सरसों। चला उनके फुलाई दिया, अपन वो गइन, देख ले केहू देखात उखात नाई बा है। दीदी केहर गइन, उनका पतोहिया तोहिया त नाई केहर देखात है। चला फुलाई दे है, अब हम अपन काम कई ले, अब हम अपन पीटे नाई है सरसों। एक मारे तो कुल चढ़ावा बढ़ावा है नहीं कि जाए पतोहू के लगे अपन, तब से हम अपन 10 किलो चोराई ले, ले चली तब से पेराई ले अपन पूरी के चलता ही अब ना, तो उनका चोराई लेबे पेराउब, और सरसों जवन भाई पूरी बनउबे, यही पकौड़ी बनउबे। एका पकौड़ी बड़ा बढ़िया आवत है, सोन सोन कड़ू तेल के। ए का जानत है, ये लखत होई ना कि हमारा जवन बा सरसैया जवन बा, आई हैं पड़ोसी भरवाई देही, भरवाउब कसना ठेंग भरवाउब इनकर, आइन हैं। अस करई लगी तनका करवाउबे भरे करी। अपन हम भर भर के अपन लेके जात हई। केहू देखत ओखत त नाही बा है। चला, केहू देखत नाही बा है, लेके भाग जाई, लेके धई देई चोराई के। पूछी त चला ठीक बा, हम आपन लइके एक तगाड़ी चोराई के धइ के आए। अब चली इनका भरवाई लेई, ये तो गई हन पतोहू मस्त है ना, अपन पतोहू के फुलावत चढ़ावत होइन, अब हताइन ना, तब हम चोराई ली है, अब का करही आई कि नहीं हमारे। चलो ठीक बा भाई, उठाओ नहीं है। आई गयो दीदी? का हुआ, आवा जानू? हाँ। ओ सजत बजत रही। सजत बजत रही? समझाई उमझाई का आवा हरा कोरक का। अच्छा। और हम कहा जाई देखी नहीं त चमेली अरे बैठी हुई है। हाँ, कब हम जोहत हई। भरवाई ले। ए बहिनी सरसैया कैसन हमार जना कुछ कम दिखाता है, थोड़े थार दिखाता है। का बा दीदी? कुछ नाही, तोहके नाही कुछ कहत है। हमई समझ में नाही आवत, हमार सरसों थोड़ा ही दिखाता। बहिनी, एक तू ही बैठा रहू। हम बैठी रह दीदी, हम कतौ नाही गई है, हम जोहत ही है, हमका अब आवे, अब आवे दीदी, तू आऊ नाही तो हम आपन बैठा है, जोहत ही है। तू जोहत ही हो? तब का भा पतोहिया तहार? पतोहिया के समझावा त जब माने तब न मार्केट से। वो पतोहिया तहार मनबई न करे, उ जाबई करे। चला जाई दे, बता कर तू मनाऊ, तू जवन बा सब खातेन पियतेन, जाई दे तू दीदी। देखू, ये ऐसा कहत हन, खायू बिना मोहबाए है ना। अरे दीदी। मोहबाए हैं, बतावा, हमार लखत हन पैसा मजे खर्चा होइ जाई। चला भरवाबू। दीदी मनाबू तो भला हमारा लड़का हो गए, एक टाइम हमसे खाना ना बनाउबई, अपन एहरे लही जाए। आई गई हो पड़ोसन चमेली। हाँ, जौन बाहर है, हम कहा जानी दीदी से मिली आई, तब है सरसों वरसों इनका दवान वान रहा। जाबुन का? जाना थे रही आइन फुलाइन है ना, तबे तो हमके मना करू है मम्मी। का कहा है दीदी, तो कुछ नहीं कहा है ना? तीन आज फुलाइन नाही, हम अपने मनवा इस कहा कि ढेर हम जानत हई, एनही फुलाइन तबे तो कहूँ मत जा मार्केट। हम देखत हो आखिर तो कुछ कहबो नहीं किया है ना, हम आए सरसों भरवावे त हमका त भरवाई देता, पतो गए ना एनिवर्सरी के सामान खरीदे ते। पड़ोसी चमेली ना, हमरे मम्मी दिन भर फुलावत रहत ही। पतोहिया हमार सक्काई गई हो मजान। सासू पतोह में झगड़ा लगावत ही चमेली। अउबे ना करे तब हमरे घरे, झूठे आवत ही। लालची बहुत हैं। मनउबू तो वहाँ आज जीभ लुपुर लुपुर करत के खाऊ। का कहत हऊ? कुछ ना कहत है, का कहबै? कनी का बरबरात हऊ, हर महकई के दक्षिण ओरी महकई के ने। हमें दक्षिण पठउबे हऊ का? तोरे लगा दक्षिण पठाई हम। बरबरात हऊ ऐसर के। जना ओहर की महकई के दक्षिण बरबरात हऊ, जना ओहरे सरापत हऊ हमके। अरे दक्षिण मनई के जात है? हाँ। जेकर मउत होत है, उ दक्षिण जात है, बास ओहरे त कटत है। ओहरे त महकई के बरबरात है, ओहरे करी काका बुरबुर, बुरबुर, बुरबुर लगी है। तुहूँ बहिनी ऐसन बतियात हन, पतो जवन कहत है, सुनात ना अपने पतोहिया के। अब कहत हौ दक्षिण, कहत हौ का दक्षिण में थोड़ी न जाए, हमार पतोहिया तो है कहा है। चलो, बहुत लालची कहत है, तो खाई है जात ऐसे रही। ऐसा ना मनोबे कि कहाँ जाथिन खाई, ललचिया। अरे मनउबू तो आऊ ना, पूछबू ना, पूछबू तो ना आऊ तोहरे। अरे तू बिना पूछे आ जात हू, इतना लालची में हऊ। तोहरे घरे दुआरे कुकुर तो मुतई अउबा न करे के, काहे मनई के पेशाब के मुत्ती करे के। बाप रे, ऐसन ए, आई हऊ। ना पूछबू तो के टोकरिया लेके ना आए मांगे कि दई दे जवन बा पतरका दई दे। अरे तू बिन बुलाए मेहमान के जैसे आवत। मैंने भीड़ी है भैया। कहो मम्मी। का? कैसन आपन ससुरिया बहुत कम देखात हो? का जानी जानू, कहत त हईन हम बैठे रे, कतौ गायू नाई रहे। अरे मम्मी, यही चुराई ली हमें लगाता है, बड़ी चोट्टी रही। नाही, ऐसा थोड़ा है। पूछे सब दिन इनका काम करावे आई थे, बतावत हूँ। काम धंधा कुल करावत ही, ऐसा नाई है सुन ले जानू। अपने पतोह के चट्टिन हमके बनवत है, इनका का करे चाही, जाई हम तो सरसों हमरे, हम खुद तोड़े है, धरे है सरसों पीटे बिदा। अरे जब हमें लगा है, नाही, मैं नाही चुराए हैं। मम्मी, जब मीठ मीठ बोलत हुआ, मुड़ियो काटत है। हाँ। ए, चोराए है, तो कम दिखाती है, तो सरसों रहा हमारे यहाँ से। यह बोरिया में भर के धरा है। अरे, जितना बोरिया में रखे, हम जानत है तो। हाँ, बोरिया में, बोरिया में भर, अच्छा, कुरवा देखा, यहाँ भर फैलत कि नहीं फैलत? अरे, चल, तू तो बहुत है। कुल काम बंद कर, चप मार के लपटिया के चला, चुमा चुमा हमार सरसों भरवाओ, बदारी करत बहुत कस के। रात आ जाए पानी तो होए पल्लाई। हम जात इनके घरे चेक करत हई। जाबू का? हाँ, चेक करे हम। जा। जा चेक कइले, आई हऊ। जा, जा, चेक करी तो घर में अब देखा दूसर कुछ लगाए दे, अब हाँ, घर में जाता चेक करे। जाए देखा, देखा का निकालत ही हमरे घरे में। तो हमरे घरवा में गाय पतरकी जवन में का पतोहिया चिकिन करई, और सही हम चोराए हई, और हम पकड़ाए जात त हमार बेइज्जती होए, सही हम चोराए हई। अब हम पकड़ाने, अंतई चोराई दे होई त बढ़िया ए रहे। मम्मी, देखा था, देख ले। हाय मोरे दल्ला, ई का करू हो चमेली? देख ला, देख ला। कम देखात रहा, हम विश्वास ही नाहीं करत हे रहे। दीदी, हम ना चोराए रहे, ये लगे ही ना था क्या आई हुई ही। को हम चला जवन भाई, ये हम आपन पीट के धरे रहे हो, आ तू हमार तो ना उठाई लिया हूँ। कैसे बोलत हो? लइया हो, देखा भीजे रहे। तो ये देखो केकर हवाई। चट्टी का तो का हो, मम्मी। सही। दतगड़िया अपन आई देखात दुलहिन। हाँ, देखा, देखा, बहुत भरोसा करत उनके ऊपर ना। हम इतना भरोसा एन्हाई करे रहे को हमार तगाड़ी सहित लेके गई हैं। बहुत कहत हमार चमेली, हमार चमेली बड़ी नगद है, हमार काम करवावत हिन। देखा अपने करतब चमेली का। तब तो सरसों लई गई, इतना हमार कुल मटर तोड़वाए रहन, कुल करवाए रहन, उहो मार ले होई। जवन जवन काम करवाए त कुल मार लेत होई, हमें जानकारी बा हे नहीं। दीदी, गलती होइ गया, सरसों के लालच में हम चोराइ लिहा तेल, तुम्हारी जान हमरे तेल नहीं ए रहा। मम्मी, ऐसे हमेशा ढोढ़े ले जात होई। नहीं, हमेशा ना ले जाए पतरका, अब हमेशा हम ना मटर ले जाए। बोआ रहा, मटरिया चोराए होई। जंगलवाई। जवन कहा था वो चोरावत होई, देखो गलती मानत है न बहिन। हाँ, सही देखा? दीदी, ए तेले के मारे चोराए ना, हमरे तेल सा जानो, बा नाई ने, एक मारी हमका ले चली हाँ, पेराई तब ले हो तू। बताए दे हो तू, हम लेबै, मांग ले हो तू। अब बतावा नाई, हमका बताओ तो के ना देत जाबू, कब हमरे नाई वैसे वैसे मन का चोराई ले ई रच के। ए दुलहिन जाए दे। नाई, हमार मम्मी बहुत अच्छा है, दे देती, समझू? हाँ। पता, जाए दे। मम्मी अच्छा है, लेकिन तू कंटाइन है, करी कहाँ से आई है? अरे, का के कंटाइन रोज जरूरी रहत है, हम हो सीधी रहत तू जब से का आई है ना, तब से कितना सोमिन हो गई हो, तोहार मम्मी कौनो चीज देती नहीं। अरे, हम ना होई सोमिन ना, तो मम्मी हमरा को उठा के दिहे रहती, हाथ में बचाए रही थे। तबे में देत रही, तो यही भरोसा के मारे हम आवत रहे, काम करवाए, उठाए के लेके चली जाए, हला, हला, हम जात है, अपन ही धरउ, सारा धरवा उहे रहे, अब उहो न धरवा, हम जात ही अपने घरे। चला मम्मी, अब कुछ दे ना देतो है इनके हम। तू पकड़ा, ये ले ले, पता नहीं का का लाई जात रहा। हाँ। हम है लजात रहे जानू, चमेली पकड़ाने न हम है लजात रहे, कही कि बहिनी चला का भय बा है, करवाए लेती, पता नहीं का का मारत। तू बहुत लजात हो, पता नहीं का का मार बन लजात नहीं। भरवा, सब, सब, सब भराए धराए जानू। अब चमेली के ऊपर भरोसा मत करो, एक बार भरोसा टूट गया बा है। तो आपन सम्हारा देखे। हाँ, चला हम संभालबै। इनके ऊपर हमार नजर रहे। हाँ, तू आपन देखा, हमारे तो आँखी नहीं खड़ी जाते जाने। हाँ। अब हमें थोड़ा कोनो चीज देखा, तो आपन तू घरे में बाहर भीतर कुल आपन देखत रहो। चलो। मम्मी, उन तो फुलाए रहिन का चमेली? हाँ, आइत रहिन, कहत रहिन। देखू, हम कहत रहिन ना, तो फुलाए हन, तब तू बदले रहू। आए रहन, कहे लगिन, तो हमरो दिमकवा में आइ गवा कि सही एक आध लाख रुपया लग जाए, बचाए दे तोहार सबके। तब जा तू अपन मार्केट करबू, जाबू? हाँ, तब हम जाई मार्केट। जा, जा, हम धरब, जा। चलो, ठीक बा, हम जात हई। तू भर ला, और तू शाम के खाना वाना बनाऊ। चला, जा अपन बाजार कइया।